जल्दी चला हो दादा, खेतवा हमार सुखाए जात बा, पनिया सुखाए जाई गऊ जाने। अरे हमार जिज्जी, चलत तो हई, कौनो हेलीकॉप्टर थोड़ी ना जब कि सन्न से पहुंच जाब तोरे खेतवा में। अरे नाई नाई बहिनी, ललका चिटका ना हो, अरे कौनो हम गलत बात नाई कहत हई, मने जब हमार पनिया कुल सुखा जाई खेतवा में के, तब चलबू बैठावे बहिनी। कन्हैया में भसर भसर गोड़ा होए, घुसुक नाई में, तब कहबू बड़की जिज्जी हो पानी भरवा दे बड़कन के, क्या? ये बतिया कहब तो सबके बुरा लाग जात बाटे। अरे नाई बड़की जिज्जी, अब का करी, हमहू नाई कहे के रहा, अब का करे, मुँह से निकल गए तो का करी। चलत है बड़की जिज्जी, चलत है। तो झुलनी गिर गइल नैहरवा, अब हम ससुरा कैसे जाब? कि झुलनी गिर गइल नैहरवा, कि अब हम ससुरा कैसे जाब? कि झुलनी गिर गइल नैहरवा, कि अब हम ससुरा कैसे जाब? ई का रे ललकी, कवन गाना हो रे? जा जुल्फैया जा, तोहरा लाज शरम नाई बाटे, मने ससुरे में हऊ, आ तब ससुररिया कैसे जइबू हो? कहूँ और जाए के प्लानिंग बा का? अरे जा बड़की जिज्जी, जैसे तू हऊ ना, वैसे सबकवा समझ रहा तू। हाँ, कहत तो है जाने भगवान गुस्से में लागत, तुम्हारे पित्त खूब चढ़ते बा। हाँ, ज्यादा उल्टा सीधा बोलू ना। अरे नाई ललका, नाई बहिनी, अरे वैसे हंस देहन, बड़ा मन कहत रहो, तोहर गनवा सुन के हंसी छूट के रुका ही नाई पाएन अपन हंसी। अच्छा ललका जिज्जी, बड़की दीदी, जल्दी जल्दी चला भाई, देर ना करो, काहे इतना देर लगावत है? अरे हाँ हाँ बहिनी, चला है, चला जल्दी जल्दी हो चला। अरे वाह बड़की जिज्जी वाह, तू तो सबके पछाड़ दिहू। और का मन फैला बहिनी, तू का जानत रहो कि हमार खेतवा नाई, धनवा नाई बैठ उठी, तोहरा सब नाई बैठाइबू तो? अब तो हमार चारों पतोह आवे लागी ना, अब कवन हमें टेंशन बा। हाँ जिज्जी सही कहत हो, झंकी तो हमरा सब झंकी, तू काहे झंका, तोहरा तो चट चट्टी पतोह है ही ने। तब का देखना बहिनी, काहे झंकी, अब तो सब जनी वैसे देख देख जरे लगी है हमें। अरे ये कहे कि हो देखा बड़की जिज्जी चारों पतोहिया बड़ी कामगीर हैं हो, धनवो बैठा लिए, जोन्हरियो लट्ठो काट के पूरा धई दिए। अरे बाप, बड़ी कामगीर पतोह लाए बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, घरहू कमो होइ जात बा, तोहरे बहरहू कमो होइ जात बाटे। उहे कहत है बहिनी कि अब तो और जरे वाले देख देख जरिहैं। आ छोड़ा हटावा बड़की जिज्जी, तू का दूसरे के पीछे परेशान होत है? जिया जवन कहे देखा कहे दियो, जिया जरत होए ना ते वही जरत के बर के सुलगाए। अरे बड़की जिज्जी, जिया जरे ना ते का और जरावे। अरे नाई बहिनी, कुल हमसे नाई होई पावत है। देख ना बहिनी, हम केहू के बारे में ना गलत बात नाई सोची, लेकिन तबो काहे काहे हमें कुल देखे जरत ही ने। अरे बड़की जिज्जी, तोहरे इतना गोरहर गोरहर सुंदर सुंदर पतोह हैं एकदम हट्टी कट्टी। अरे का हो ललका, का हमें चढ़ावत है एकदम पानी पाए? नाई बड़की जिज्जी, ललका जिज्जी पानी नाई चढ़ावत ही, बतिया सही कहत ही ललका जिज्जी। देखो बड़की जिज्जी, जब से तोहार चार पतोह यहाँ ही, तब से तोहरे घर के कुल जिम्मेदारी संभारे हैं। घरे बारी जौन संभारत ही, संभरबे करत ही, जो खेतवा बारी हम काम करे आई हैं। और एक ठी हमरे पतोह बा भतार काटी, मने 3-4 साल आवत जात होई गए हैं, कहियो ना कहेस कि ला एक झौली भैंसिया के हौदी हम कोयरवे डाल दी, ना तो एक बाल्टी पनिये पिया दी भैंसिया के, कहियो ना सोचित है। अरे नाही देखना है बहिनी, हमार चारों पतोह कुल करत ही, भैंस, गोरू, गोबर, पानी, हौदी, इन्हें संभाले रहत हैं, सब कुछ संभाले ही इन्होंने। अरे बड़की जिज्जी, बहुत भाग्यशाली हो जौन तुहें चार चार पतोह बड़े सोना से मिली हैं। हमरे करम में एकदम फुटहर बा, जौन ऐसन नालायक पतोह मिल गया हमें। अरे बड़की जिज्जी, जो तोहरे पतोह के अंदरवा इतना गुण बा, कुल काम करे में अगाहर हैं, तब तो गौनइयो गावत होइहैं। तो तनी एक ठी कजरी वजरी सुनौती हो। अरे हाँ हाँ ललका, काहे नहीं, हमरे पतोहियन के ना कुल चीज आवेला, गनवा एक एक गाना गा दे कि तमाशा। अरे हाँ हाँ, तब काहे नहीं ललका, अब सुनावे लगी हमार पतोह गाना खूब हरियाली हरियाली। हाँ जिज्जी हाँ, धनवा बैठ जाए, साथे साथे कजरिया सुने मिल जाए, कितना मजा आई। अरे एकदम सोने सुहागा हो जाए जिज्जी। गावा हमार चारों पतोहिया, गावा खूब एकदम झक्कास कजरी वजरी, कौनो भी गाना, तौने सब जने सुन ले कि हाँ, इनके पतोहिया देख कौन कौन गुण बा अंदरवा। गाओ रे झिनकुआ बहू, पहले तहीं गाओ, तौने सब पुरवावे। हाँ हाँ, पहले बड़किया शुरू कर, तौने छोट बड़की पुरवावे। अरे जा ललका काकी, तू तो हमें पहले ही घसीटे है। अरे दुलहिन, जे बड़ा बड़कवा रहत है ना, ते ही पहले घसीटा जात है। ओ हाँ दुलहिन, अभी तोहर बूढ़ा रही बड़ा बड़कवा, तुम्हें घसीट जात रही, अब तू है, अब तू घसीटी जाबू पहले। चला ठीक बा ललका काकी, हम ही गाय देत हई। नैन राधिका से मिल गए मुरारी से, बड़े होशियार से ना। नैन राधिका से मिल गए मुरारी से, बड़े होशियार से ना। वाह रे झिनकू के दुलहिन, बड़ा टपाका गाना गाऊ दादा। चुप रहा तू ललका जिज्जी, सिखत रहन त तुहू बीच में टोक दिहू। अरे तो बहिनी सिखतू ना, का हम तुहका रोक लेहन दादा? अरे दुलहिन काहे रुक गयू? गावा गावा, ओकरे अगवा गाओ। हो श्याम बंसी बजावे, राधा घूंघट उठावे। हो श्याम बंसी बजावे, राधा घूंघट उठावे। साग पात के सेज लगाया, मुरई लगाया तकिया पर सूते मोर सास ससुर, मोर देख के फाटे छतिया, आजमगढ़ के खटिया के साकर पटिया। साग पात के सेज लगाया, मुरई लगाया तकिया पर सूते सास ससुर, मोर देख के फाटे छतिया, आजमगढ़ के खटिया के साकर पटिया। साग पात के सेज लगाया, मुरई लगाया तकिया पर सूते मोर जेठ जेठानी, मोर देख के फाटे छतिया, आजमगढ़ के खटिया के साकर पटिया। साग पात के सेज लगाया, मुरई लगाया तकिया पर सूते मोर जेठ जेठानी, मोर देख के फाटे छतिया, आजमगढ़ के खटिया के साकर पटिया। लहसुनवा क जूरी, पिया परदेसवा में करेला मजूरी। लहसुनवा क जूरी, पिया परदेसवा में करेला मजूरी। भैया बहिनी लोग, अगर हमरे पतोहिया गनवा अच्छा लाग हो ना भैया बाबू लोग, तो जाके वीडियोवा लाइक कर दो और चैनलवा पर नया हुआ तो जाके चैनलवा के सब्सक्राइब कर दो। ऐसे ही रोज नीक नीक मस्त मस्त वीडियो लेके आएब आप सबके पास, ठीक है?